हे भौजी लड़िका पियावे चमकावे अंगुरी, चमकावे अंगुरी हो चमकावे अंगुरी, भौजी लड़िका पियावे चमकावे अंगुरी। अरे ससुर, तू गाना सुनत है यार? हम का करी? देखा था माल खतम हो गया, माल लिया बच्चा गाना सुनत है। माल? अरे कौन माल? क्यों रे? बियर, गांजा के माल चाहे? तोहईं बियर गांजा सुझाती है, यहाँ काम का होता है? अच्छा, अरे हम तुझे उहे माल चाहे। अंशुआ, अरे माल निकाल दे। अंशुआ माल लिया। का मिस्त्री? जा तो तब गाड़ मार लेता, गलिया में गोली डाल दिया का? क्यों रे? कहा था? लिया गई ने? यार देखा तब भोसड़ी वाला काम आप हमने 8 बजे बुला लिए, अपने सरवा 10 बजे आवत है। यार देखा तब गाड़ी में गोदी डाले रहता है और हमारे सबका पगार बहुत ज्यादा ना कुल भर लेता है गाड़ी में इतने। Oh no! इधर, इधर। चला थे। आधा घंटा ही। देखा था ला, घाम मनवा ला। एकदम उतना चढ़ा घाम में एकदम लगत हो गई। हाँ, ये रखा है यार। जल्दी जल्दी नहीं करत जा। जल्दी जल्दी करते हैं, तू तो गांड मार के रख दिया था। खाली पैसा लेने में कहबा कितना, कहबा हमें 10 काफी चाहे। अरे, पैसे का मिस्त्री है? पैसा अपने ज्यादा ज्यादा ले ले और हमने कहा था कि तुमसे पैसे ज्यादा लेते हैं। अच्छा, ईटा था लिया बा, ईटा लिया बा। दिखा देना कौन सा कितना। ला ईटा पकड़ा। जब खाली काफी लेवे के रहे तो कहा जाबे ना, ऐसा तेज कर जाबे। बड़ा है। लाइट बस होश होती ना बा। अरे बाप रे बाप, बड़ा वजन है यार। अरे तो सीधा सीधा थमा, बढ़िया जोड़ा ने जानता है भाई। अरे तो जल्दी जल्दी थमा बे। 10 घंटा ही लगावत है इन्हें। का रे मिस्त्री? का हो? हाँ यार, देवलिया हमको थोड़े खा जा टेढ़। अरे तोका टेढ़ से का मतलब? टेढ़ तो थोड़ थाड़ रहबे करे, इतना टेढ़, अब तुम्हें से पैसा मतलब टेढ़ टाढ़ देखा था, जा छिनारी जैसे जोड़ा जोड़ा जैसे। अरे मिस्त्री। ला मिस्त्री। कब है? दे। का रे? मसलवा कुल झूर लेके आवत है। तो मिस्त्री कुल घमवा लगा झूर होई के ना। क्यों रे? बहुत बड़ा घाम होई के पूरा उही हमार सबकर गांड मार देत है। चल। मिस्त्री। का हो? पानी ना लगा। अरे जा, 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 से ना हो। कहा थे, इतना जल्दी, जल्दी, जल्दी लियाओ, जा। और सब ना लेबर तो पकड़ाई थी। ना मिस्त्री? हाँ। अच्छा मिस्त्री, का हो? एक बात पूछी? हाँ, पूछो, पूछो। अरे यार, मिस्त्री कैसे यार? ससुर तो हम मिस्त्री आइन पड़ा बा है। बता जा मिस्त्री। मिस्त्री आइन का पूछत है? चल अच्छा, सुरती बना जा, काम संपन्न कर। बनाओ, बहुत निकाला। होई। अरे बहुत होता, सुरती बनाओ। हल्दी ले, हल्दी बनाओ, जल्दी बनाओ। ओकरे बाद काम संपन्न कर। चल, ये आराम से, इतना बहुत है ये। अरे मिस्त्री, मिस्त्री, यार, देखा तो कौनो आवत न हो यार। अरे राजू के आए, आराम से बनवा। अरे गड़बड़, सब गड़बड़ा। मिस्त्री, का हो? पकड़ा। बनिए का? पकड़ा। चला बैठ खा जा, आवा खटी। वैसे एक बात पूछी? कौन बात है, बताओ। अरे, आए सुशीला। पूछे? का दिन मिस्त्री? ओ, मिस्त्री कैसे आइन? मिस्त्री आइन तो है, का पराबा है? तू हमें चला आवा, चला बैठ के आराम से सुस्ता तनी से, तब काम होए बाद में। चलो, ये बात करा, हाँ, ना? आवा। क्या देखा था मिस्त्री और छाहे बैठ के बतियात हन और सुत्ती उत्ती खाए के भी बतियावत हन और हमने घामे में खटवावत हन। चला संझवा के सब हमरे घर कोई से आवत हन ना। हाँ, हाँ, और हमने घर कोरी से। हमने घरे कोरी से आवत हन, हमने इनकी सबके गिरा गिरा वही मार के हमने चल दिवा पड़ी घरे। हाँ, मुंह बांध के धीरे धीरे चल ली। हाँ, चल, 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 चल। हाँ, चल, चल। अरे शेरवानी, इतना बैठे बैठे खटिया गाड़ मारत हन। अब और बतावा ना, हमरे माँ को पैसा दोई नहीं आई, खाली दोई से गाड़ मारे ना। 3 महीना होई है उनका माँ को बनाई दियावत है ना, नवन एकदम खटिया मार गाड़ मारत है। क्यों रे? नौ पैसा ले ना, थोड़ा खटिया गाड़ मार बताई है, 300 रुपया देवा पड़त महीना। अरे, पहाड़ लगी काकी। नीके रहा भइया, भगवान बनाए रहा, सुखी रहा। अरे, अउ का हाल बा? ठीके बा भइया, तोहार का हाल बा? अरे काकी, ठीक बा, इहे कुल घर दुआर बनवावत रहे, ही क्यों नाते बिजी रहे, आए नाय पावत रहे। अरे भइया, कहिया के तोहार घर बनता कि नाय बनवाए पावत है? अरे काकी, का बताई, चार, छह, सात घर बनवावत है, यही नाते टाइम लगत है। अरे, कितना टाइम लगत आ, मुँह फूका, तोहार घर ना तैयार होता। दुनिया के घर हफ्ता, महीना, 15 दिन में तैयार होता, तोहार 4 महीना से घर ही बनता। बतिया तो ठीक है, कहत हऊ काकी। देखा अब कहिया तैयार होइ जात है। अरे मिस्त्री लेबर नगद का किहे होबा तब न तोहार तैयार होए। अरे उ मिस्त्री जवन है 700 रुपया एक दिन के लेता है। हाँ। और मिस्त्री रहन 500 रुपये लेत रहन, हम सोचे उहे महंगा बा, यही नाते उही करवाए है। तबे तू मेल मेल कमवाई करता। अरे भैया, बनवाए ले, का करबे, तोरे रहे ठेकान नाय बा। हाँ, ई तो सही कहू काकी। हाँ, तोरे रहे ठेकान नाय बा, बनवाए ले, अच्छी बात है, भगवान करे बन जाए, ठीक बा। हाँ। ठीक बा। जाना भैया। अरे बाबू। का रे? तू यहाँ खटिया ना मार, मिस्त्री ना उधर खटिया ना मार है। हाँ, कहा था मिस्त्री खटिया का, का रे? हाँ, दांत कुल मिला होता है, तार न सही समय रखे, कुल दूध नहीं धार। अरे धार बा, कहाँ है तू तो हर कुल ले? हाँ। अरे देखा था काकी कुल सूता है। हाँ, कैसन भैया मिस्त्री लेबर कइ देहे है, जब उन्हें लूटे लेही तो का तोहार घर दुआर बने? अरे काकी चली नहीं देखे कुल। हाँ? मारी कुल चार पाँच गोजी देखा नहीं सारे कुल मत। अरे लाओ, बताओ, तू घर बनवावत है, खिलवाड़ खेलत है यार। बुढ़ऊ का ऐसे कुल बिना पैसा नहीं। हाँ, ऐसे कुल लूट के लेके चला जाइए, कुछ न कह पाऊंगा। बाबू, हमके उठा, नहीं उठा कहीं ना, हम सबके सामान नहीं। अरे, अरे, चल। चला, हल्दी नहीं तो हमार सारे घर में कहीं दे। अरे बुढ़वा दशरथ नाथे की के चाहत रहा बढ़िया लेबर, अच्छा मिस्त्री हेर के काम करवाई, नहीं त एकर त कुल पैसा लूट लेही, एकर घर त बनी न पाए। ई त खुदे हिल्ला हवाली करत बा, जहाँ मन करत तहाँ सूतत बा, जहाँ मन करत तहाँ बैठा बा। एकर बुद्धि त कामे नाय करत है। आय? एकर पैसा जौन कमाई धरे हन कुल ले दे के चला जाई उन्हन, आ एकर घर होई न पाए। लगाबे? काव? अरे लगाओ यार, उहै जवन कुल नाचत ही। अरे भाई, वहाँ मालिक आ जाए, गड़बड़ा जाए काम। मालिक की ऐसी तैसी, मालिक को तो दिखाता ही ना है। हाँ, छोड़ यार, चल हमने देखा जाए, मालिक सारे काम चाहे। मालिक कहीं बाहर में जाए, पर लगाओ, देख जाए। निशान बड़ा मस्त, भगवान कसम। अरे सारी बड़ा गजब दृश्य। लमवा जैसन का। अरे हाथ भाई, हम ये करता कहीं का है। एक नंबर दृश्य, इतना अच्छा। क्या? अरे हाँ, भोसड़ी के। अरे नमस्कार चाचा, नमस्ते, नमस्ते। अरे, तै काम करे आए है कि यहाँ दिखावे आए है सीन? आए? चचा। नहीं चचा, लेंच होन रहा। लेंच भरा? हाँ। अरे। 9 बजे लेंच हो सके, 12 बजे लेंच हो सके। देख ले, देख ले, टाइम में बिजली भी गिर, देख ले, चचा, देख ले। देख ना, क्या करे? 3 बजे, 3, 3, पूरा गाँव परदेस देश में पूरा हल्ला मचा बा कि फलाने घर बना त 3 महीना अबे पूरा ना भे। अरे, 3 महीने कहाँ बनता है? अबे 5-6 दिन तो होन बनवा है। माऊ अरे। हमें कुल इज्जत रात बात है। कुल पैसा हमार डाल जाएगा रे भोसड़ी के बा। अरे चचा, घबरात काहे है? तोहार काम एक नंबर होत है। अरे एक नंबर होता। जो देखे ना एक नंबर करते धारे तैसे रहता है। घर है, आज हम गाँव घूमे अपने काकी के लगे बैठ के कहा धन कवन घर बनवावा है, धर, धर, धर बुढ़वा। अब बाबू, हाँ। हई ना, हमार माई से नौटंकी देखत रहा। नौटंकी देखत रहा? हाँ। अरे, अरे, अरे। अब नहीं, बाबू, बाबू, नौटंकी देखले का? ए बाबू, ए बाबू, मामा की सुना? हाँ। और हई का सुना ना? हाँ। ही मिस्त्री, हमें हेरुआ कैसे बात है? अरे, यहाँ तो मेहरारू दिखाया है कि यहाँ लेबर मिस्त्री दिखाया है, डायरेक्ट। अरे दार भाई, हमार खड़वा दे, का करबे? अरे नाहीं बड़को, भगाओ दादी। नाहीं बाबू, हम देख रहे अपने आँखें, अपने घर हम मन, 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 मन। एक पैसा नहीं दे भाई, सारे तो रहने दू ना उनके। अरे चाचा, ऐसे मत। अरे यार, एक पैसा नहीं दे, हट गया, जा, हम जा दे। हाँ बाबू, भाग जाते यहाँ से। चाचा, इतना लेबर हम कहाँ से हम पैसा देबे इनने के? अरे लेबर है चाहे मिस्त्री ससुर, जब काम नाहीं करत था, बैठ बैठ खटिया गाड़ मारत था और कुल फिल्मी गाना दिखावत था, यहाँ आया नौटंकी करे। अरे फिल्मी ना दिखावत रहा। हमने सुन, हमार काम उन पैसा दे, नहीं ना दे, अपने घरे ना, हाँ। क्या है इतना? ए, चुप, चुप, चुप। का इतना तू गरमात है? पैसा तोहार जा भाड़ में जा, तार पैसा जैसा है। अरे तो हम कहाँ कहा भाई पैसा देबे? हाँ। जवन करे है हम देबे, अब हम चल भाग जा जाए, इतना मार मारा भी गड़िया फाड़ तू दे के भाग जा रही है। हाँ, जो करे को तू कर ले। हाँ। बतावा था बड़का अच्छा काम है, जुड़वावा था। इसको काम फेस करत नहीं। एक काम फरियाता ही नहीं बा। और चला है तुझे पैसा है ना? अरे, हट, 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 हट। छू जी ना। अरे, देखल है। बोलत ना है, तू नजर उठावत है। हाँ, बड़का आई है। मोन ना, हम अपना पैसा न देबे, ए न अपने घरे, हम अपने घरे, सीधी बात। ए पैसा न देबे। जो हाँ। कितना दिन है, ऐसे छुआ दे। हमने तो गाड़ मरावे। बैठे आया है यहाँ। क्यों रे? हाँ? बैठे आया है ससुर के। जब लेन चोर बैठ भाई ना हुआ, कहूँ गाड़ी में अरे, टेंशन है। यार, यार। का, हमारे लेबर कुछ कमा लेबर हम कुछ न कहे, ये खुदे बताए साहब। यार, अरे, बोला। ए, आए बैठे रे। ऐसा का करत रहन रे? बड़का बाबू हो, इनसे हमें घामे में खटवावत रहे और एक और लेबर रहा, उ घरे चला गए। काहे हमरा करे उनकर पैसा सैसा ना ले। हाँ, घामे में खटवावत है, ईंटा धोवावत है। अच्छा, और हाँ, ई लेबर ठीक हमें। ई जो हम बतावत है, ठीक बतिया है, का करत रहे? हाँ, हाँ, ठीक है। ठीक है ना? हाँ। अरे? अब नहीं मांगो। पानी मांगते नहीं, नहीं ना, पानी ना देते नहीं। अरे? अब और अपने ना, घटर घटर कुल पानी नींद नहीं है। अरे? और हम मंगवा मंगवा पानी नहीं खा पीना है। का कहा था? कहा तू, हम सारे देखा था, झूठ बोलत हम एक ही बात कहा, हम पैसा न देब, बस। पैसा तो है, कैसे तू ना देबा पैसा हमार? जवन तू करे को कइ लिए। न देबा सीधे न, तो हम टेढ़े लेब। हाँ। अरे जा। ले लिहे। सीधा पहले। पैसा कहाँ से ना दे दिया? पैसा दे, पैसा ना बने ना। 10 दिन बोल। हमारे, और को तो मर जाबे। ज्यादा हिम्मत मत है। हिम्मत से मत निकाल, चप्पल निकाल। बड़का मालिक बना। अरे हाँ। बोला सारन के। ए, पैसा न देबे। देखा? जवन करे घर कैले हेतै। गरिया जी ये कहा, चाहे दे, और चाहे गाय मारे, क्यों रे? गाली मत है। अरे, गाली है। हट, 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 हट। चलो, ओके। देखा ना, काम ऊपर आ, ई ना वरना ठीक हमें, देखा? ऐसे कुल पैसा मिले बेटा भाई। ठीक है। ध्यान से करे काम। ध्यान करे। चले। चला सारे। अरे हाँ, चलू है। हाँ, बाबू। फोन लगा के कल मिस्त्री उस्त्री नया बुला रे। अरे, मोबाइल ये बाबू। हाँ, मोबाइल ये घर आवे, चला। चला, चला। आओ, चले। आवा, आवा, नहीं, आवा।